जा भगवान, आज सिलेंडरो खतम होइ गया, अब बताओ कैसे बनाई? 10 जने आज मेहमानो आवत बाटिन, अब सिलेंडरो नाई बा, जरे जे चूल्हा पे चली फूकी, तब एक कप चाय बनाई। इतना मनई खाना दादा हम कैसे बनाए पाई बिना सिलेंडर के दादा, गर्मी महीना। नैहरे मायके जितना दुख झेलत बाटी दादा, उतना हम अपने ससुरे में नाई कहियो झेलन। एठो हमार भाई बा नास काटा, वो का जानी कहाँ घूमत बा निकम्मा। ई नाई कि जाए सिलेंडर उंडर भराए लावे। कान कहाँ पगलवन की नाई घूमत रहतिन, कहतिन, "अरे दीदी, तुहें सरप्राइज दियब, सरप्राइज दियब।" 6 महीना से इनके घर आइके सम्हारत बाटी और सरप्राइज दिहैं हम। का जानी कौन सरप्राइज दे वाला बाटिन। कहत रहे ना, 10 ठो मेहमान अइहैं, का जानी के आवत बा ददई। का बे दीदी, काहे सिलेंडरवा लेके बैठी बाटी? चूल्हा में से काहे निकाल दिए सिलेंडरवा रे? हाँ, हमरे शौक लाग रही भैया सिलेंडरवा लेके घुमावे के। काहे हम खाली है ना, कोनो और काम रहा नहीं तो सिलेंडरवा लेके घूमत बाटी, और कोनो काम है नहीं बा हमरे। सिलेंडरवा देख के नहीं समझ में आवत बा कि सिलेंडरवा होइ के बा खतम। सिलेंडर लेके हम खाली घूमब का? खिलौना हुए? अरे दीदी, काहे इतना झल्लानी बाटे दादा? का भय? यही नाते झल्लानी बाटी कि सिलेंडरो एक ठो नहीं भराए धरे पउते हो। जब वह सिलेंडर भराए जाए, तब वह सिलेंडर निकाल जाए, तब भरे जाए। आखिर एक सिलेंडर का कर धरे वहाँ चार जा रहे करती। जब प्रधानमंत्री योजना मिला रहा उ सिलेंडरवा, तौने अपना आई बा कि ओका इस्तेमाल करो, ओका यह कोने, वह कोने परा रहत है। अब आज 10 ठो मेहमान कान के का बुलाए हो, हमें सरप्राइज दिए के बा। और यहाँ तोहार एक कप चाय बनावे करती, चली हम चूल्हा फूकी, तब हम चाय बनाई। अभी नहीं सिलेंडर जल्दी जाई भरा के लेके आई। अरे वनही चुअनहर से कहे बाटी तो सिलेंडर लावे करती। तुहे का पता बा कि हमें नहीं पता बा? हमें पता रहा। तू सिलेंडर लेके घूमत रहू तब हम वही ओरियन से देख लिया ना। हमसे फोन करके हम तुरंत बताए दिया ना कि ले आओ सिलेंडर। अब लावत होइहैं, तू रहे तो चाय वाय बनाओ चूल्हा पर। हम ऐसे चाय पियहू के नहीं बा, आज हमरे मतलब भूख पियास कुछ लागे नहीं बा। तुहे इतना बड़ा सरप्राइज हम दिए वाला आई और तू जनती ना है। दीदी आज कुल नीक नीक पकवान बनायू, मेहमान लोग अइहैं, खाए पी के जइहैं, ओकरे बाद तुहें जौन बड़ा सा सरप्राइज देब कि तुहें होश उड़ जाई। हाँ भैया, 6 महीना से आइके तोहार घर से इज्जत सम्हारत हई। अब देखब दादा कौन सरप्राइज हुआ। अरे वैसे बताई दो कौन सरप्राइज इतना देख काम बा। कान का बिटिया घूमे गए बा, और खेलत ही बा उहो, और तो सरप्राइज हम देती बाटे। अच्छा, नेहा बिटिया घूमे गा है? हाँ, लड़का हो के घरे घूमे टहरे ना तो ओकर मन कैसे आन हो? का करी, हमरे साथे हरदम काव खेली। स्कूले आ रही, स्कूले से आ है तो होमवर्क कहन बच्ची कह डारा तो का कुल कह डारी। अब कहन जा खेल आवे, खाए पी के लड़के के साथे कहीं से जा खेल आवे। वो बिन माई लड़का बा बेचारी, तो हमें तो कुल तो देखे के रहत है। अरे दीदी, हम जल्दी ओकर दुख दूर करे वाली है, तू ओकर चिंता ना करो। ठीक बा, जल्दी मंगाओ तू सिलेंडरवा, तब तक हम चली साग सब्जी काट ली। 10 मनई खाना बनावे में इतना आसान ना हुआ, तब तक कुल तर तैयारी हम कर ली। हे भगवान हो, मसलो नाई पीसे बाटी दादा, ढेर मसलो पीसे के परी 10 मनई के। मसले सब्जी बनाई के सूखे बना डाली। ए दीदी, ले देख आई के सिलेंडर तुअर, ले मंगाए दिहन हम सिलेंडर, भरवाए दिहन। हम जात बाटी, अब आइब हम 3-4 घंटा बाद, जे आई तेका खवाए पियाई दियो, ठीक बा? हम आइब। ठीक बा, जाओ तो हम सिलेंडर लगाए लियब। चलो दादा, बनाए उनाए भन खाना, चाहे जे आवे सब आवे, खवाए पियाए दिए दादा ही। हाँ, का करी? भैया हमार कहे रही 4 बजे तक दीदी हम आई जाब, सरप्राइज लेके, सरप्राइज लेके। अब का जनी कवन दादा सरप्राइज बा, हमरे तो समझ में नाई आवत बा, का बताई? कैसे भला पूछबे करी? के बताई, के मन कैसे बाजी खास दोस्त जेका पता होई। हमरे इतना चुल्ल मची बा कि हे मन कहत बा कब हम पता कैली कि आखिर ये कवन बात बा कि जौन ई हमें सरप्राइज देत बा। ददई कहूँ बियाह हुआ तो नाई करत बा? हमरे बिटिया भतीजी के दादा जिंदगी आई बर्बाद करे। देखो राम का मर्जी, भगवान जाने काव करत बा दादा, ईश्वर जाने काव बताई। हमें तो कुछ ठीक, लेकिन हमार अंदरवा से हुलसत नाई बा मना, कुछ ठीक हमार अंदेशा नाय लागत बा। लेकिन हम काव करबे करी? अब कौनो बाती में अगर चर्चा किहे हुआ तो कुछ समझाइबो बुझाइबो करित हम। 6 महीना से आइ के हम इन्हीं घर सीरियस संभारत हई कि हाँ भैया, हमरे दिना कटि जाए नीके नीके। आपन लड़िका परिका परिवार घर दुआर छोड़ के ससुरारी आपन आए के नैहरे में बसेरा डारे है कि भाई हमरे दुखा कटि जाए, हमार भतीजिया तनिका बड़ी होइ जाए, ओका चूल्हा चौका तनिका सिखाए दियब, अपन दो रोटी बनाई, बाप बिटिया खात पियत जइहें, जिंदगी ऐसे कटि जाई। अपन आगे पीछे जब हमार टाइम मिले आवा जावा करब, ऐसे अपने भाई घर संभाल देब, का करी। लेकिन ये सरप्राइज से तो कान क्या है, हमें डेरिये लागत बा कि क्या सरप्राइज हो, का सरप्राइज हो, ईश्वर जाने उन्हें। दीदी, ये दीदी, का करती हो भला? अरे बहिनी, तू तो बड़ी गहरी सोच में लागत बाटी दादा। हम बहरवा से कब से चिल्लात बाटी, "दीदी, दीदी, दीदी।" दादा, तू तो सुनती ना बाटी दादा, कहाँ इतना खोई खोई बाटी? अरे कुछ नाई छोटका भौजी, थोड़ा सा मन में दुविधा चलत बा हमरे। पता नहीं काहे थोड़ा मना तनिका दुखी परेशान सा बहुत अंदर से हुलसत नाई बा। का बताई तुम्हें, यही उधेड़ बुन मा हई। भैया गइन है, कहत रहिन ना कि सरप्राइज आज दीदी दियब तुम्हें, आज सरप्राइज। 10 ठो मेहमान बुलाए रहिन ना, खाना पीना खवाएन पियाएन। अब ये कहे हैं कि वो 4 से 5 बजे तक आई जइहें। अब बहिनी हमरे समझ में ना आवत बा भौजी कि बने कवन ये सरप्राइज बा। हमार नान भरे क भतीजी बा, ऐसन ना हो कहूँ ओकरे साथे कुछ गलती होइ जाए बहिनी। का बताई, बहुत चिंता में बाटी। का भय दीदी? हाँ? का बड़कनू कुछ कहत रही का? कुछ बताई नहीं, कौन सरप्राइज आखिर करत बाटिन दादा? ई कौन कंफ्यूजन में डारे बाटिन दादा, ई वो तो। उनके मना मुँह से तो नाई लागत दीदी कि वह कुछ गलत काम करी हैं, लेकिन अब भगवान जाने, का बताई। का कही भौजी, हमरे समझ में नाई आवत बा। जब से हमार मोटका भौजी चली गई, आज 6 महीना के दिन बीत गए। वो भतीजी हमार केतना दुखी, केतना परेशान रहत है। हम सोचित है केतना महतारी के ममता वका दई देई कि वका कौनो कष्ट ना होए पावे। यही नाते देखत ही भौजी, हम आपन घर दुआर सब कुछ त्याग के आए के अपने भाई के घर बसावत बाटी कि ओकर मना में कौनो दुख ना हो दादा। आ हम ई नाई चाहत बाटी भौजी कि वो दूसर बियाह करे। हमार भतीजिया सौतेली महतारी, हम नाई चाहत हई कि ओकर जिंदगिया में कांटा केहू आई जाए। ई तो चिंता के विषय हइये बा दीदी। कहूँ बड़कनू ऐसन कई लिहिन तो का होई भला? नान भरे बच्चा के मुँह में तो बहुत बड़ा जान ले संकट के मुँह में आई गई। आजकल केहू भरोसा नाई बा दीदी। आजकल सब ऐसे बा, बहुत पापिन है सौतेली महतारी, वो देखत नाई बा कि चोनर के घर का भय बा। वो लड़कवा बेचारा मारा मारा फिरत बा। कबो कबो तो हम बलाए समझाइत है कि रुपया पैसा कुछ वे भैया दे दी, का करी, मन में दुख होत है। महतारी ममता थोड़ो केउ दे पावत है। सौतेलिए तो आवत ही कुल डांसे वाली, इतनी डाइनी आवत ही। का बताई भौजाई, हमहू के इहे चिंता, सरप्राइज, सरप्राइज ये आज कई दिन से कहत हईन, और आजकल बड़ा खोआ खोआ रहत ही। हमहू समझ नाई पावत है, लेकिन जब कुछ कहा अपना समनवा से, तब तो हम कुछ कहबो करी। अब अपना से कही तो हे दादा हुए बवाल मंडल, कुछ कहा सुने, कहा ये दीदी हमरे जिंदगी का फैसला लेती बाटी। अब उ समय थोड़ो रह गया बा भाई पहिले वाला, अब तो अपने मर्जी के मालिक हैं। काव कही हम? एक मेहरारू के हम देखेन है, एकदम मने मोट टाट वैसे बा, जैसे जीजी रही साड़ी वाड़ी पहिरत रही, उ हाई फाई ड्रेस पहिरत है ना जीजी। दीदी, हम बताई, हम एक दिना देखेन है, हम गए रहन बजारे, अरे अपने बजरिया गए रहन सब्जी खरीदे, और वहीं हम खाए लागे चाट फुल्की, और वही के वहरियन तिरछे देखेन कुल्फी केहू के मेहरारू के ये लइके खवावत रही जीजी। दीदी, हम जीजी का बताई, हम कहेन नाई, आज तक मुँह से नाई निकारेन, आज तोहर बतिया जब सुनत हई, तब हम ई बतिया अपने मुँह से निकारत हई दीदी। नाई हम ई बतिया केहू से नाते पेटे में अपने डार लिहन कि अभी 6 महीना हमरे जीजी गए भय, लेकिन बड़कनू हमरे ऐस नाई करिहें, अपने बिटियो बहुत मोहात ही। और हम लोग समझाए रहन कि देखो बड़कनू, कबो ऐसन काम ना किहो कि हमरे बच्चा के सौतेली महतारी काम लागे, क्यों सौतेली महतारी ठीक नाई होत। वह उनका उदाहरण दे के बताएं चोन्हर के कि हाँ देखो उनके कैसे उनके लड़के कौन हालत होत बा। कहीं नाई, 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 ऐस नाई करब। अब का बताई दीदी, हमरो समझ में नाई आवत बा, लेकिन उ मेहररुआ बड़ी फैशनी हाई फाई बा। और जिज्जी एक मॉडल का बा, वैसे बा, लेकिन हाई फाई। जा ए भौजाई, तू एक टोक हमसे बताए होतू तो हम चर्चा तो करी दादा। तू एक टोक हमसे नाई कहो कि ऐसन कौनो बतिया बा। हर बतिया तू आए बतावत रहो भौजी, आ ई बतिया तू हमसे कैसे छुपाए लू? तू तनिको भर कहे होतू, कहीं ऐसन तो नाई वही बियाह हुआ करे गए भाई पगलवा। ए हमार मैया हो, अगर ऐसन होइगे तो बड़ा अनर्थ होइ जाई। हम का करी, हमरे तो राम दे चीरो रकत नाई बा, जब ई बतिया कह दियो कि एकर मतलब केहू से एकर चक्कर बा। देखो दीदी, हम ऐसे कैसे कही, अब ये सब कही हुहा उड़ावती हैं, वो अच्छा नहीं लागत ना। लेकिन हम देखेन भाई कुल्फिया खात रही ना, ओहो दिहे रही, ओहो खात रही, बगलिया खड़ी होके जौन हंसी हंस बतुआत रही। तो हम सोचेन भाई केउ होई, हम नाई इतना ध्यान दिहन भाई। और फिर ये सब थोड़ा सा उचित नाई लागत, बड़ा बड़कवा हुए, अब उनसे हम सवालो जवाब नाई कह सकित, यहाँ तक कि हम अपने मालिको नाई बताएन दीदी। हम कहन इहे कहिए कि भाई हमरे ऐसे कहा की बाटी। दीदी, ए दीदी, बहरवा निकरो। ए दीदी, ले आए तोहर सरप्राइज, आओ ना बहरवा आओ। ए दीदी। अरे ए बहिनी, उ तो बलावत बा, जाई देखी त दई का हुए। कौन सरप्राइजिया हुए कि जौन घर में नाई लेके आइन, वो बहर में चिल्लात बाटी। ठीक बा दीदी, हम जात बाटी, अब थोड़ी देर बाद आइब, नाई तो इहे कहिए बड़कनू कि का जनी का हरदम बतुआते रहत ही, हम जात बाटी। ठीक बा, जाओ भौजाई, हमहू जाई देखे का चिल्लात बा। का भैया इतना चिल्लात रहो, का कहत हो? और ई के हो दादा? ये नहीं के का ले आयो दादा, ये तो ये किए हो फराक वराक पहिर के खड़ी भाई दादा? अरे दीदी, हमार मैडम हुआ, इनके साथे हम मंदिर में फेरा ले लिहन। का कहो दादा, इनके साथे तू फेरा ले लिहो? तोहार दिमागवा खराब होई गे बा दादा। ये अभी 6 महीना हमरे भौजैया गए नाई भए। अरे हमार बच्चवा का तू का कह दियो, अनाथ कह दियो ददई। महतारी बाप दोनों के साया तू खत्म कह दियो, एस तू पगलाई गे बाटे दादा। इहे सरप्राइज हम करती तू लाए बाटे ददई, हम नाई जानत रहनी, एक टोक हमसे बतइबो नाई के, इतना तोहार दिमाग खराब होई गया रहा। अरे पगलू, एक टोक तो हमसे सलहिया तू लिहे हो, तो काव करे जात बाटे, तू घर फूंक लियो आपन। ये के हुआ कितना बोलती बाटी, ये का ये समझत नाई बाटी हम के होई। अरे चुप रहो, चुप रहो, हम बात करत ही, हमार दीदी हो भाई, थोड़ा ठीक से बात करो, अभी रुक जाओ, हम बात करत बाटी, समझावत बाटी, रुको ही। देखो दीदी, अब का करी हम, बहुत मनई हमार भाई पटीदार, हमार यार दोस्त सब हमें समझाइन, कहिन भाई जिंदगी ऐसे नाई कटे, अब जौन हुए के रहा तोहार मलकिन चली गई, लेकिन अब तुहें कुछ दूसर रास्ता अपनावे के चाही। तो इनहू के पति हैं बहुत नालायक, इनके एक ठो बेटवो बा, उहो आवत बा पिछवा। तो हम सोचेन वहू के एनहू के ले आई। ये भला आदमी है दीदी, हमरे बिटियो का आपन बिटिया से मनी है, ऐसा नाई बात बा, इनसे हम बिल्कुल करार कई लिए बाटी। और दीदी तू ही कब तक हमार साथ देबू? 6 महीना होई गया तब से तू घर दुआर छोड़ के यहीं रहत ही हो, तो ई कुल उचित नाई बा ना। अब हमहू तोहार घर दुआर छोड़वाई के वहीं अपने घरे राखब। जब हम तुहसे कहे रहन कि हम तोहार हर चीज हम देख लेब, हाँ, 6 महीना से आखिर हम करत नाई बाटी। हम सोचन थोड़ा हमार भतीजिया बड़ी होई जाए, ओका समझाए दी, महतारी के प्यार मिल जाए। यही चक्कर में हम इतना दिन से परी बाटी कि तुहू का तनिका भर ई ना लागे कि हाँ, भौजाई हमार चली गए बा। यही कि खाए पिए का कौनो चीज की तकलीफ ना हो। और तू नास काटू नहीं के एक टोकवा हमसे नाई बतायो, मारे तू हमरे बिटिया का अनाथ कई दिहो तू। हे, तू नंदी हो, नंदी अस रहो और ज्यादा हमार दिमाग ना खराब करो, नहीं हम अच्छे अच्छे के ठीक किहे बाटी। तू कौने खेते के बेथुआ हो? आ हमार पहिरावा ओढ़ावा हमें देख के नाई लागत बा तू, हैं? तनिको भर तू दबती हो। तुम्हार सास नाई हो, नंदी हो, नंदी अस रहो। और उठाओ अपन बोरिया बिस्तर, बहुत रही लिहू 6 महीना, जिंदगी भर यहाँ ना काटो जिंदगी। तू जानत बाटी कौने नाते तू यहाँ रहत बाटी कि जौन धन दौलत, पैसा कौड़ी, बैंक बैलेंस, जौन कुछ बा, भैंस गोरू अच्छा, कुल तू अपनाई लियो। बड़ी तू चतुर बाटी, तू है हम, अब हम होई या घर के मलकिन और तू हो या घर के मेहमान। हाँ, उ तो तोहार राग रंग देख के हमें लगते बा तू कौने चाल का बाटी। उ तोहार चाल हमरे समझ में अच्छी तरह से आवत बा बहिनी, ओकर कौनो दुई राय नाई बा कि तू ये बौरहा पागल का तू ऐसे नाय फंसाए लिहू है। आपन मर्द छोड़ के दूसरे के साथे तू आवत ही, तू इतनी लायक की हऊ का, हमरे हू समझ में आवत बा। लेकिन हमार घरा तो तू बर्बाद करती हऊ, हमार नान भरे बच्चिया तो तू बर्बाद कइ देबू। हमें पता बा ओका केतना दुखा मिली। बुआ, ई के आई गे? पापा के साथ ई के बा? पापा, ई केका ले आए, के हुए? ई के आंटी हुए? अब पापा, हमें कुछ खाए के नहीं लाए, हमें आइसक्रीम चाहत रहा, हम गए रहन खेले, हम सबसे कहन, हम कहन, "हमारे पापा आइसक्रीम हमें करती संझा के लेके आवती, हमें करती नहीं लायो।" आ एन्ने का करे लाए हो हमरे घरे? ये के हुए, का करे लाए हो पापा एन्ने? बच्ची, ये तहार नईकी मम्मी हुए, ये आंटी नाई हुए ना, मम्मी कहो। और आइसक्रीम तुहे करती हम ले आई। और तोहरे एक ठो भाई बा, एक छोट भरे के भाई बा, एक तनिका बड़ा भाई बा, तोरे और दू ठो भाई बाटिन, उनहु के लाए बाटी। अबहीं आवत हइन दुनो साइकिली से सथवा पिछवा। और तोहार ई मम्मी हुए बच्ची, अब इन्हीं के साथे तुहे रहे के बा। हाँ बच्ची, हम तहार नई मम्मी हुई। अब हम तू रहा जाई, बुआ उआ के छोड़ो, बुआ के जाए दो अपने घरे। बहुत होई गे बुआ के, काव करिए बुआ रह के। अच्छा मम्मी, लेकिन हमार बुआ बहुत नीक है, हमार बुआ बड़ा ध्यान रखा थी मम्मी। तो तू हमार नई मम्मी हो? ठीक है, हमार दू ठो भाई रही, हम तीनों जने खेलब, अब तो और मजा आई हमरे। बिटिया, जाओ तू खेले तो, जाओ तू तनिका बहरे, हम इनसे ठीक से बात कैली तो ओकरे बाद बताई थे तू। जाओ तू, जाओ तू करती किचन में खाना धरे है, जाए तू खाई लियो। तू जाओ तो बेटा। सुन, तोर मतिया मारी गए बा, ते पगलाई गए बाटे। आ तोका जतना ई बहरवा रह के जतना ई बोलत बा, एका लागत बा कि नीक बा? हाँ, एकर जबान देखत है कैंची अस कतर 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 केस चलती बा। ई हमरे बिटिया के प्यार देई महतारी के, तोका लागत बा रे? हैं? ई हमरे भतीजी के प्यार देई? अरे देखे एकर साथे काव करी उ, ओत नान भरे के लड़के के जिंदगी ते चौपट कर दी है, ओकरे गोड़े में कुल्हाड़ी मार दी है। हाँ, अगर तै नाहीं राख पावत है तो ओका हम्मा दे दे, हम अपने घरे लेके जाब, हम राखब ओका। ओकर जिंदगी हम बर्बाद नाहीं करब तोरे साथे। तै रहो, इनके दू ठो लड़के नाहीं, पाँच ठो लड़के लेके इनके रहो इनके साथे, लेकिन ओकर जिंदगी हम बिन माई के लड़के हम नाहीं बर्बाद करब। हमें पता बा इनका बार है, इनका पहिरावा ओढ़ावा, इनका रूप रंग, अब बातचीत देख के हमें समझ में आई गए कितनी नीक है, इतनी नीक नाहीं है ये, का जनी के घर फूँक के हुई है, ये घर फूँक के आई हमार। हाय रे ददई, गजब होई गए। का कहू तू हमें? तू हमें इतने हल्के में जानती बाटियो? हम अच्छे अच्छे के घाटे घाटे के पानी पिवाए लिए है। तुहें वाल नंदी नंदा के माने हम कुछ नहीं समझित। और यही लागे अपन बोरिया बिस्तर उठाओ, यहाँ से निकल जाओ। इनके साथे हम सात फेरा लेके आए बाटी और तू हमार कुछ नहीं कह सकती। समझ में आए? कोर्ट मैरिज की है, कोर्ट मैरिज। अब सुन लो कान खोल के, और तू हमार कुछ नहीं कह सकती। इनके धन दौलत हर चीज पर हमार पूरा अधिकार बा। और तू यहाँ से अब आपन बोरिया बिस्तर बांध के और निकल लियो। हम अपने बिटिया के काव करब, ओकर हमार जिम्मेदारी बा। तू ओकर मलकिन ना बनो, और जहाँ तोहार राय रही वहाँ तो बिल्कुल नहीं हुई। अरे तुहें देख के हम समझ गए दादा, तू कौने लालच में है परी बाटी 6 महीना से। अरे बाप रे, तू इतना चाल चलते रहू। मैडम, ई काव बोलती बाटी दादा? अरे हमार मलकिन, तू काव कहती बाटी ददई? यस तो हमार पहले वाली कब्बो नाई करी। हमरे बहिनिया केतना दुखी तू कई दियो, केस रोवती बा हमार बहिनिया। तू तो चुपे चाप रहो, बोलेउ ना ढेर। इनके हम जौनी घड़ियाल वाला आंसू बा कुल देखत बाटी, कह दो अपन बर बिस्तर बांधे और चलें, हमार होई गे बहुत ज्यादा स्वागत है कई दिन। जा ये निबहुर गाड़ू, तोहार काव कही अपने भाई हो, काव तुहें गारी देई। अरे ये तू नास काटू मारे, ये गजब तू ले आवे, हमें सरप्राइज दिया हो। ये तू निबहुर गाड़ू, कुत्ता रे हमार तू जा, ये तू कुकुरू, गजब तू तो कई दिहा दादा, हमरे भतीजिया का गजब दुख दे दिहिस ई पपियवा रे बाप रे। अब हम मुँह न देखाइब यह घरा में, अब जिंदगी में न आइब। हम जात बाटी, 6 महीनों से अपन घरा बर्बाद कइके यह नालायकवा के नाते सिरजे आए रहन। हो देखा, ई हमारी है कदर किहिस, एकरे इतना के लिए एकर जरिए के एकरे समनवा उ टर्र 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 चार, अबही 2 घंटा ओका आए नाई भय। आ ई फों फों करती बा, तौनी कुछ नाई बोलत बा दादा, जब गजब गुटुर गुटुर सुनत बा रे, ये तू नालायक हो। जा ये तू नास काटू। चलो दादा, गई मुक्ति मिला, हम तो खुश होइ गए दादा। गई कलियस रही आए रही, कान कैसे इतना दिन झेलत रहे हो, कौन में तोहार बहिन है। अच्छा चलो, हमरे भूख लाग बा, हमें कुछ खाना पीना दियो। हमार बहिनिया चली बा, कुछ बनाए उनाए जरूर होई, चली देखी खाए पी ली। दीदी, काहे इतना रोवत बाटू दादा? का भा? काहे इतना दादा तू रोवत हो? अपन बैग वैग देखेन के सब जात बा। तब हम दौड़ी दौड़ी आएन, हम कहन देखी का भा, केकर बैग, चिन्हन तो बैगवा कि दीदी की तो बैगवा हुए। का भा दीदी? का भैया, कहत रही कि बड़कनू सरप्राइज सरप्राइज देइहैं, तो तू काहे इतना रोवत बाटू भला? अरे हमार भौजाई, हम का बताई तुहें दादा, उ सरप्राइज हम जौन हमें सकारा हुए बद दई, उ ले आए एक ठो डंसे वाली। अरे बाप रे, जौन ई आए बा बरकट्टी, आ जौन फराक वराक पहिने वही के लेके आ, कोर्ट मैरिज कई के ले आए दादा, हमार भतीजिया के जिंदगिया काट नाश कई दी। नाश काटा हमरे बिटियवा का, काव कही हमरे भतीजिया का, दई देत हम एक लिए जाइत, हम पाल पोस के ओका बड़ा के बियाह गौन हम कई देत। ओका नाई ममता बा, हम्मे तो ममता बा। हमार भौजैया अपने सिनवा से लगाए के ओका राखत रही। काव कही भौजाई, बड़ा दुख बा, अब का करी हम? अरे उ हमें उते मन भगाए दिहिस, कहिस तोहार कौन अधिकार बा, नंदी नंदा हो, हमार सासु नाई हो। अब बताओ हम का बताई, 6 महीना से हम एन्हे पालत हई, सियवत हई कि दुखा हमरे भयवा का दूर होइ जा, दुखा हमार भयवा तनका भुलाए। आ ये मोर मैया, ये हमार भयवा भुलान भौजाई, हम काव बताई दादा, जौन मेरी के एक ठो ले आए बा, जौन फुफकारती बा ददई, काव बताई हम भौजाई, अब हम जात बाटी, कब्बो न गोड़ डारब, कब्बो न आएब। रो ना दीदी, रो ना दीदी, रो ना, बहुत गलत किहिन बड़कनू, लेकिन जौन किहिन तौन अपने फल पइहें। अरे दादा, अब का कही, वो बिटिया के हमहू चिंता बा, हम कुछ बोलब दादा तो हमरो आरती उतार ले, जब तुहे नाई छोड़िस तो हमें का छोड़े, हम तो देवराना होई जेठाना, हमें का छोड़े, हमरे अंदर कमी हुई देखे दादा, कुछ कहा तो ये कहे कि तारी सब बखरा हुए। अब का करी, हमहू कुछ नाई कह पाई बिटिया का, हम का बताई, दूसरे देख के आई होत रहा, आज अपने ही लड़के देखे पड़ी। भौजाई, तू हमें फोन ओन के बतावा कि हमरे बच्चा का कौन हाल रही दादा, ओका खाना पीना देइहें कि नाय देइहें, पढ़े वढ़े पठइहें कि नाय पठइहें दादा, ओसे काम न करवावे दादा। इतनी फैशनी लागत बाटी, हमें लगत न बा कि ये हींग बने पानी में हींग डरिहें, इहो जान लियो, जौन मेरे लागत बाटी। हमार बच्चा से कहूँ ऐसा ना हो, खाना पीना करवावे दादा। पता बड़ी हमार लड़िकवा तो मैंने मुरझुराई जाई दादा। जीजी, तू रो ना, रो ना जीजी, तू चिंता ना करो, जौन करिहें तौन अपने फल भरिहें, तू चिंता ना करो जीजी हमार। अपने मनई के वजह से कहे हैं ना, और कबो सुखी नाई रहिहें। हम तो उनका मुँह नाई देखे जात जीजी, हम भाग जात बाटी दादा, नाई कहूँ आवत होइहें, ये कहिहें कि किए हुए। अरे बड़कनू तो कुल परिचय बताई दिए होइहें, कितना भाई है, का बा, का नाई बा, कुल बताए होइहें पस परिवार के बारे में। लेकिन दादा हम नाई आइब जाइब। देखत है तोर बिटिया कितना घुमक्कड़ बनाए बाटी हुए। अब यह बिटिया के हम अपने तरीके से हैंडल करब। अब बताओ बहिन, तक वो बिटिया आए नहीं घर में, कब का गई हुए? अब गली गली घूमे इतनी बड़ी हुए जाती बा, वो छोटी अब रह गए बा, सरिष्ट बिटिया हो गए बा। और तू तो अक्को टोक बोलबे नहीं करते हो कि कुछ कही। ओका तनिका भर सिखावे के बा, दूसरे घरे जाए के बा, खाए पिए बनावे, हर चीज अब नहीं आवे के चाहिए। इतनी छोटी अब नहीं रही है बा कि कुछ कह नहीं सकती। अरे लड़िका हुआ, कहूँ गए हुए खेले, अबे आए जाई, लड़िका हुआ भी कितनी बड़ी है ये बाबू। हाँ ससुरवा, तू ही चला जाए सथवा जायो। जब सासु नंद के वरहन आई ना तो हमरे ही लगाए आई, तोहरे लगा नाई आई। ये नाई जानते जमाना कितना जुग जमाना टेढ़ बा, आजकल कितनो काम करो तो उन बसरे नाई होत बा बिटियन का। अब तो लुलु लुलु हैं, उन्हें सब ये कहे कि हाँ महतरिया रहबन की सतली महतरिया कुछ सिखैबन किहिस। हमरे ऊपर तो बदनामिया तो हमरे होई। तो कौन बात है, तू तो बहरे बहरे रहे वाला हो। तब उनसे हम खाना पीना अब शुरू करवाई। ठीक बा मलकिन, तू अपने हिसाब से देखो कैसे काव करे बा, अब हम काव बताई, तू जौन करबू तौन अच्छे करबू। लेकिन तनिके बहरवा बलाई देते वन्ना ना, ये कहीं हम बलाई तब जौन तोरे एठो का हुए, का तोहार हूँ भैया हूँ। अरे दादा, वो तो सोझे मुँह हमसे बात ही नाहीं करत, जवन ऐंठत है, आ जवन तिरछे ताकत है हमार कपड़ा लत्ता देख के, और कहत है कि अरे बरकट्टी, बरकट्टी, हमार बरकट्टी नाव धराए बा, पता है? हम वही झरोखवा से ताकत रहन। तब देख कहत, "अरे बरकट्टी, बरकट्टी, इतनी बदनामी हमार करती हैं, जवन में पहिरत है मोटकनी, मोटकनी।" ई मेर हम्मे कहत ही। तो हम बहरवा निकरबन करब, नाहीं तो हम्मे सबके आरती उतारे के पड़ी। और सब हम्मे जानत नाहीं बा कौने हम रंग का बाटी। और सबका हम सुधार दियब, जितना बिगड़ी हैं सब जनी ना, सबका सुधार दियब। लेकिन ये सोचत है कि अबे रुक जाए, कम से कम महीना खान होई जाए ना, यह सब कहे कि तोहार बदनामी होई, एक नाते चुप बाटी। नाहीं ना अच्छे अच्छन के हम ना कुछ ना चबवाई दियब। ठीक बा, देखी त हम बलाई के पठाई थे कि तोहर मम्मी बलावत ही। का मम्मी, हम गरन खेले। खेले के टाइम बा? तुम्हें टाइम नहीं देख के समझ में आवत कि हमारे घरे में रहे के चाहिए? ई खेले के टाइम बा? चूल्हा चौका के टाइम होत बा, साँझ भय बा, गौधी गया होत बा। तू गली गली घूमत बाटी, इतनी बड़ी हो गई, तोरे शर्म लिहाज तनिको भर बा? चलो खाना बनाओ आज तू। हाय मम्मी, हमरे खाना ना बनावे नाई आवत, हमरे खाना ना थोड़ो बनावे आवत, हमरे बुआ खाना बनावत रही, हमें नाई आवत खाना बनावे। अब हम इतनी बड़ी कहाँ हो गई कि हम खाना बनाई? अब ना बनैबू तो कहिया सीखबू? चलो हम सिखाई तुहें खाना बनावे। ये तरह से नाई होत कि तू गली गली अब घूमबू, अब खाना बनैबू दोनों जन तू। चलो रोटी नहीं बनाई पैबू, सब्जी चावल बनाओ, रोटी हम सेक लेवा करब। खाली खाबू, खाए खाए गली गली घूमबू। हो देखा, इनके खाना बनावे नाई आव, सीखबू तब तो आई। हमार बुआ यो कहियो हमसे कोनो काम नहीं करवावत रही, कबो नहीं कुछ करवावत रही। हम खाना बनाओ ना, हमरे नहीं आवत। नखरा ना करो, सीधा अंदर चलो, जा चूल्हे के लगे चलो, सब्जी उब्जी हम काट के लेके आए बाटी, और ज्यादा नाटक ना करो। मैं तो फैशन करूं ओ बालमा, मैं तो फैशन करूंगी ओ बालमा, चाहे सासू जले चाहे ननदी जले, मैं तो फैशन करूं ओ बालमा, मैं तो फैशन करूं ओ बालमा। चाहे पड़ोसन जले, चाहे गाँव वाले जले, चाहे पड़ोसन जले, चाहे गाँव वाले जले, मैं तो फैशन करूं ओ बालमा, मैं तो फैशन करूंगी ओ बालमा। मेरी नंद बड़ी है चंट सजनवा, कैसे पार लगेगी। मेरी नंद बड़ी है चंट सजनवा, कैसे पार लगेगी। कैसे पार लगेगी सजनवा, कैसे पार लगेगी। मेरी नंद बड़ी है चंट सजनवा, कैसे पार लगेगी। भैया बाबू बहन जी, आप सब बताइहैं कि ई वीडियो हमार कैसन लाग। ई सौतेली महतारी के ऊपर हम बनायन हैं। अगर आप लोग को पसंद आई तो प्लीज लाइक शेयर कमेंट में जरूर बतावें कि आजकल के जमाने में यह कुल उल्टा पुल्टा होते बा। एकर मतलब गलत न लेइहैं, ई खाली एक संदेश के तौर पे हम बनायन है ई वीडियो।